और एक और साहेब। का? वो गाड़ियों में पीछे धुआं निकलत रहा नहीं ओके। अरे तो यार, कौने गाड़ी में आगे से निकरत? ट्रैक्टर में। तो हैरान का हुआ है? गाड़ी, मतलब दुई चक्का। हाँ, तो दुई चक्का के बतावा यार, ट्रैक्टर का करे बतावता? पकड़, पकड़, पकड़। तो दोनों जने पिए हैं। ओ साहेब। ए मुन्ना लाल। साहेब। पहले ध्यान से, उ पे ना आए, बाव का मारत रहने। साहब, नमस्ते। नमस्ते। का हो हवलदार मुन्ना लाल? हाँ साहेब। तोहरे राम प्यारी कहाँ गई है आज? हमरे राम प्यारी खोइ गा है। का हो? अरे सर्विस साहेब। अरे तो सर्विस होइ गया है यार, साइकिल के तोरे कौन सर्विस होई? अरे का बताई साहेब, उनका हालत बहुत खराब होइ रही, आगे पीछे फाट गया रहा सब। का हो? ट्यूब साहेब, नया लागत है। ढंग से बोला करा। अरे साहेब, तो आप समझिन नहीं पावत हैं। मतलब हम समझिन नहीं पावत है। साहेब, भैया तो हमारा बतावे के तरीका अलग हुई। हाँ, तो आप तरीका सुधारा पहले। ठीक है साहेब, कतो चलक नाहीं ना आज? नाहीं, आज चलक नाहीं ना कतो। ए, जौने दिन घूमे के मन करे, ओइ दिन साहेब कतो जाबे न करबे, जौने दिन न मन करे, ओइ दिन लिया ही जाबे। बहुत ज्यादा ही घूमे के नशा छाई रहत। का बताई साहेब, आज मेहरारू ना गरिया रही, एक ताई कहत रहे घूमे चले। कहत है साहेब। हाँ। हमारे ना दुई चक्का हेराई गया है। मतलब दुई चक्का हेरान है, बाकी जौन आटे गाड़ी के सब पार्ट घरे है। नाही साहेब। तब? दुई चक्का के मतलब पूरी गड़िया हमारे हेराई गया है। हाँ, तो ये से बतावा ना कि गाड़ी चोरी होइ गया है। हाँ, चोरी होइ गया है। हवलदार मुन्ना लाल। दौड़ के हुए कुर्सिया लाई ले, बैठ जा तू। हाँ साहेब। लाई के देवा करा, कुछ इज्जत करे सीखा। साहेब, वो हमरे लगे हैं, हम उनके लगे थोड़ी गए हैं। केता बिना अपना से ड्यूटी पावा गा। सही कहा था साहेब। पब्लिक के सेवा करे बिना। ठीक है भैया, पानी वानी लाई? नहीं साहेब, रहा दे। हमके बिस्कुट के पैसे साहेब देता है ना, वही में हमरो काम हो जात। यार मुन्ना लाल, कुछ हम कहत ही इतना देरी से। साहेब, आपके आज्ञा के पालन करत ही हम। इनसे पूछताछ करा, कैसे हेरान, कहाँ हेरान, हम लिखत ही। अच्छा ही बता भैया। हाँ? तोहार दुई चक्का रही ही? हाँ, हमरे रहन। अच्छा, अच्छा भैया, ओमा लाइट वाइट रही ही? हाँ साहेब, पाँच लाइट रही ओमन। पाँच, साहेब, पाँच लाइट रही, लिख लिया। अरे यार मुन्ना लाल, ओका तो हमहू के पता है, बाइक में पाँच लाइट होत है। अरे साहेब, सब मतलब जानब जरूरी है ना, सब गाड़ियन तो होत है पाँच छह लाइट। ना साहेब, हमरे गाड़ी में एक ही सीट रहन ही, मतलब गद्दी। अरे यार, गद्दी सीट और कुछ हमका ना बतावा, हमका गाड़ी नंबर बतावा। साहेब, या तो हमका कहा ना करे रिपोर्ट लिखाई बिना, या तो खुद लिख लेवा करा। ओ भैया। हाँ। ई बतावा। हाँ? गाड़ी नंबर बतावा यार, इनके चक्कर में ना पड़ा। साहेब, गाड़ी नंबर तो ना याद है। अरे तो का हुआ, रिपोर्ट लिखावे आया वैसे ने? जब आया तो वैसे दे देबे। यार पागल ओगल है का है? हेरे न उबे का? अरे हेरे अउबे यार, नंबर बतउबा तो जौन आटे फोन करब कुल। बिहान लेके उहे साहेब। का गड़िया? ना है। हाँ। उहे का कहते नंबरवा? हाँ, तो बिहान रिपोर्टो लिखी जाए। साहेब लिख लिया जल्दी से, हेरे रहते हैं। चला गाड़ी खुलिया बतावा, कैसे रही, कौने कलर के? करिया रहन है और लाल लाल। चला ब्लैक और रेड। और हमन कुछ सफेदो रहन है। व्हाइट। हाँ। अच्छा बता भैया, तोहरे गाड़ी क हारन ओरन बाजत रहन है? हाँ, मतलब खोजो पपुआत ना रहन, चिऊ चिऊ बोलत रहन बस वैसे। अच्छा, साहेब लिख ले चिऊ चिऊ वाला। कहो मुन्ना लाल, ई का पूछा था हारन ओरन यार? और साहेब है, उ कहत रहे ना, एकदम बदलवाई हुई हरनवा। यार, हमका एका ना बतावा, बताओ कौन कंपनी की गाड़ी रही? Hero Honda. Hero Honda. हाँ। बस? हाँ साहेब। और एक, और साहेब। का? वो गाड़ियों में पीछे धुआं निकलत रहा हम के। अरे तो यार, कौने गाड़ी में आगे से निकरत? ट्रैक्टर में। तो हैरान का हुआ है? गाड़ी, मतलब दुई चक्का। हाँ, तो दुई चक्का के बतावा यार, ट्रैक्टर का करे बतावता? तो साहेब, आप पूछे नहीं कि धुआं मतलब कौने का आगे निकरत है? बस ठीक है भाई, तो गाड़ी मिल जाए तो हम तो लगे फोन करब। ठीक है, कल आया। ठीक है साहेब, चलते हैं। ठीक है। और मुन्ना लाल। साहेब। ड्यूटी करे को ढंग से करा करा। और का करता है साहेब हम? का करता? कुछ नहीं करता यार, मारे यार दिमाग चाटे आई बस। साहेब, दिमाग ना चाटे ही, हम तोहार दिमागवा घरहिन चाट उठत है। के चाटत घरा बे? अरे साहेब, जाए द, अब का कही, छोटी मुँह बड़ी बात वही। का मुन्ना लाल? हाँ साहेब। बेल्ट ना लगाए के का? अरे साहेब, का बताई तोका, मेहरारू के हमरे रस्सी कम पड़ गई रही, डारा बान्हे बिना, उ बेल्टवे बांध दीस डारा, उ कपड़ा सुखवावती है। नहीं, बहुत सही कर दा, नौकरियो पे लीजिए। नमस्ते साहब। नमस्ते। का समस्या है? समस्या बहुत करारा है साहेब। बतावें। पहले नंबर तो बहुत गरीब है। और दूसरा नंबर? दूसरा नंबर हम बिटिया के शादी उठाने है। हाँ। तीसरा चोरी हो गया है, उन्हीं का FIR लिख लीन जात तो ठीक रहन। मामला बहुत गंभीर है मुन्ना लाल। साहेब, लिखा रिपोर्ट। बतावें। नाम? नाम राम प्रताप। Son of? Chainu. Chainu. गांव? रमझारीपुर। रमझारीपुर। पोस्ट? उलझारी। उलझारी। चोरी लगभग कै बजे भय रही? चोरी साहब भय हुए 9:30 बजे के बाद। 9:30 बजे रात कि दिन? रात में। रात में। केहू के ऊपर शंका है? शंका साहब बिना देखे के कही, वो लाइट बुताई, मतलब अनियार भा तो चोरी भय रही। मतलब अज्ञात। हाँ। लाइट जलाए के रहे चाही साहेब इनका। अरे यार, मान लो लाइटिंग न हो, का करें, गरीब हाँ। नहीं साहब, अगर लाइट जलत हो तो हम पकड़ लीत खुदे। मुन्ना लाल। साहेब। इनके साथे जा, पूरा जांच कइके आवा, चोरी कैसे भय। साहेब, आपो चलें। हम जौन आटे भियान चलब। नहीं साहेब, हमारा शौक यह है कि आप एका लेके चलें। अरे यार, एका धरा यार, दग ये फालतू। काका जानत ह, हमरे साहेब जौन आटे ना, केवल अपने मेहरारू बात मानत हैं एक दिन में, बाकी सबका दूसरे दिन टरकाए रहत। मुन्ना लाल, होश में होइ जा, बताइ देत ही। साहेब, जात ही हम ड्यूटी। चला काका। चढ़ ला ऊपरा। हाँ यार, ये तो लेकिन ज्यादा है यार, घरे पैसे पहुँची। हाँ। ये जमीनिया हिलत है का यार? ए बे लौंडे, रुक। का हुआ नशेड़ी? नशेड़ी लगा दे तो हमका घरे छोड़ हमरे। काहे हम छोड़ी? काहे न छोड़बू? का लागे तू जौन तोका छोड़ी हम, हाँ? चल हमका घरे छोड़। ना छोड़ हम। हमका घरे छोड़। पकड़, पकड़, पकड़। तो दोनों जने पिए हैं। ओ साहेब। ए मुन्ना लाल। साहेब। पहले ध्यान से, उ पे ना आए, बाव का मारत रहने। का बे? ज्यादा चढ़ गया है? नहीं साहब, थोड़े चढ़ी बाबे। ओहो, साहब कम बात है अभी का। और पियाई का है का? लीना का साहब? हाँ, ली नहीं। या, या। बात ये बताओ। हाँ साहब। का करे मारत रहे ओका? ओका कहे घरे छोड़े, छोड़े नहीं बिना मारे। अरे, तोका घरे काबू छोड़े क्या? तो ना छोड़े तो मारबू। का करे, इतना पीन लेता जब जो ना घरे जाए के हिम्मत ना रहा। साहब का करी, तनिक ज्यादा हो गया। कहाँ है घर? बैठा ते बताओ। अरे तोका हम घरे थोड़ी पहुँचाउब, ले चलते थाने बैठा, ले चल थाने। हमका जेल में ले चला साहब, बंद कर दे। अच्छा, बिना बे? दारू ज्यादा हो जात हमरे ना पी ली थे। अच्छा, एका मतलब छोड़े ताई चलता है? हाँ साहब, छोड़ दे। छोड़ दे। अरे यार, हमा कैसे छोड़ देइहैं? साहब बंद रहिहैं, कुछ पहिया है ये ना पिए का तो छोड़ दे। अरे तो इतनी लंबी सजा नहीं हो जाती है, 151 होए, हाथ उठाए यहाँ। अच्छा। एक काम करा। साहब, तू तो हमका मारे है, फिर तोरे ऊपर सजा हो के चाही। यार देखा साहब, रिपोर्ट लिखी का हम? रिपोर्ट लिख। तोहरे ऊपर। अरे हमरे ऊपर रिपोर्ट लिखबे? साहब, ये काहे बात है जो ना तोहरे ऊपर सजा होए? एक काम करेगा, बैठा, इस तरह ना ठंडा है, बैठा, बैठ, चल बैठ। बैठ बे। अरे देखा, तोर के नाते ठीक से बैठा ना, जवन मार मारे तो कहीं ना। बैठ गए, चलो। साहब, रुका, बैठे दे। अरे हाथ हटा, अंदर हाथ रख। हाँ। हाँ, चल तुम धुलाई करब ढंग से हम। ये साहब, रुका। का बा रे बेवड़ी? का बा? मार भाई पड़ाक पड़ाक ना, ठीक से बैठ नहीं पावता। कहाँ उतरता रे? साहब, घर आ गया मैं। अरे तोका थाने लिया चलते, घर नहीं छोड़े आ रहे। साहब, हम घर ना आए पाए ना, बिना हम कहे कौन बहाना कर दी। ये देखा साहेब। हटो। कहाँ, कहाँ हटी? बोले, चल थाने चल। जाए जा साहेब, बेवड़ा के मुँहे ना लागा भाई, कहाँ लई जाए? साहब, चलब तो हुआँ मिले कि नहीं? मिले, ये मिले, चला जाए, बता देत ही तो। चल भाग, भाग, दोबारा गलती ना करे, बता देत ही। साहेब। हाँ। ई तो हमहू तोहसे बड़ा चालाक निकरा। नहीं, तोहिन चालाक है ना, चालाके बापो वहाँ। अरे साहेब, इतनी तारीफ ना करा हमारे। हाँ, तारीफ में चालाके बापो कहे ना, तो बाप भइन फिर। अरे साहेब, जो नाते बैठा, ज्यादा नाटक नहीं। नाटक तू करत है साहेब। कौन नाटक हम करित हैं? आय? हाँ। अब कुछ ना, जो नाटक चला बताई कौन नाटक करत है। दिमाग ना खराब करा, करा फालतू।